का सेठ? हाँ, ठीक बा, लेकिन हम का कहते हैं? हाँ। ई सब तोहे पूरा कचरा फेंके के बा, हाँ? हाँ, हाँ। देख ले कायदे से। ठीक बा। नहीं, बाद में कहबे ढेर रहा, कम रहा। ई बा, और बा, और दिखावत है। और बा, चलो दिखाओ। हाँ। ये इतना कचरा बा ना? हाँ, हाँ। ये सब तोहार जौन बा, चाहे 1 घंटा में करा, चाहे दिन भर में करा, उससे हमसे मतलब ना है। हाँ, हाँ। लेकिन काम फिनिशिंग होइ चाहे, बढ़िया काम। अरे, टेंशन नहीं ले, होइ जाए काम। हाँ। हो जाए। कितना लेबे, बताइ दे हमें। देखा भैया, बात बड़ी मेहनत जाना है। और एक लेबर रहे साथे, तो देख पड़े। तो हिसाब से भाई देखा, तू आपन मनई है, ज्यादा ना मांगा, 1500 रुपये दे दिए। ओ राजू, 15 से ज्यादा ना बतावत है, जौन बा है। देखा भाई, महंगाई के जमाना, 1500 रुपये बहुत ज्यादा ना मांगत है, 10-2 रुपये तू कम दे दिए, चला दे। चला ना तोहार ना हमार। हाँ। एक बात बोला था, 1000 रुपये तू ले ले, कह दे, जाने? चल। चला ठीक बात है, कह दे भाई, आज चेक करिए काम, टेंशन नहीं लिया। ठीक बा, ठीक। हाँ। होइ गया हो काम? होई भैया, होई गया यार, बड़ी मेहनत रही। ई कहते भैया, काम तोहार टकाटक होई, जाई तू अपन देख ले, चेक कर ले, जाना। अच्छा। और हमका रुपये तो निकाले, हम चली लेबर के देई और चली, जाना। चला ठीक बा, 1 मिनट वहीं खड़ा हो जा, हम देखत हई पैसा, हाँ, देत हई, चला। हेलो, हाँ सेठ, जौन बा काम होई गया तोहार, जौन बा बहुत बढ़िया काम कराई दे है, अपने आदमी मिला रहेन अपने ओरी के जौन बा है। तो एक काम करे जौन बा, 3000 रुपया फट से भेजे हमरे मोबाइल पे, तो उनका मजदूरी देवे के बा अभी। और राजू, हाँ। तू ई बतावा, हम इतना खटे, हम तोहार दू दू रूम पूरा साफ के, चार महला खटत खटत हमार ससुर का गांड फाट गया। और तू राजू नहीं 3000 रुपये वसूल लेके 1000 रुपये हमें पकड़ावत है, 2000 रुपये कहाँ जाए? अरे यार, 1000 तोहार दिया, 2000 हम कमाई, 3000 कमाई, उससे तोसे का मतलब? आजकल जमाना तू ना जनबे, मजदूर मजदूर ही रह गए जौन बा है, कॉन्ट्रैक्ट कॉन्ट्रैक्ट वाले हो गए, जाना कि नहीं? अब हम कॉन्ट्रैक्टर है, कितना सामने वाले से ले, उससे तोसे का मतलब? 1000 रुपये। 2000 रुपये तो अकेले रख लेबे। अरे हाँ, तो 2000 मेहनत तो हम करत हई जौन बा है, फोन पे बतियात हई, डील करत हई जौन बा। अरे राजू, खटत खटत हमार हालत खराब हो गई, तू धूल माटी कुल हटाए, हम तू फोन लगाई दिया और 2000 रुपये लपक अरे भैया, ये बम्बई है, या हेल्पर हेल्पर ही रहत हैं जौन बा, कॉन्ट्रैक्ट वाले कॉन्ट्रैक्ट वाले हो जाते हैं, जाने, यही कमाई चलत है। बड़ा हरामी मनई है यार। ला लेके, ई कहे 1000 तुम्हें दे दे है।